रजऊ चला करा रिक्शा में बैठाई के, मेला में घुमाई के ना। रजऊ चला करा रिक्शा में बैठाई के, मेला में घुमाई के ना। रजऊ चला करा रिक्शा में बैठाई के, मेला में घुमाई जाना। रिक्शा तू ही से मंगइबे, पर्दा रेशम के लगवइबे, रिक्शा तू ही से मंगवइबे, पर्दा रेशम के लगवइबे। रिक्शा तू ही से चलवइबे, पर्दा रेशम के लगवइबे। रिक्शा तू ही से चलवइबे, पर्दा रेशम के लगवइबे। रजऊ दूनो जने बैठब गठिया जोरी के, मेला में घुमाई के ना। रजऊ दूनो जने बैठब गठिया जोरी के, मेला में घुमाई के ना। रजऊ दूनो जने बैठब गठिया जोरी के, मेला में घुमाई के ना। का हो जिज्जी, ई कवन गीत तू गावत हऊ? अरे तंची अच्छे से गौनई बजनी करा, जब गौनई बजनैया करे के बात हो। अच्छा ई बतावा, हियाँ से हमरे सब जरई बैठावे आ है गौनई बजनई करे। अब्बे बुढ़िया देखे तो लाख लाख से गारी दे, जान लिहू बड़की जिज्जी। अबे नहीं चुप रहा तू, का जरई जरई करे हो, बैठाइन जाए जरई, अरे तंची सोहताई लेवा जाए, अबही के बा ना, ना अब्बे कौनो आए जइहें तो वैसे जरक चौजोत नाच देइहें, एको मिनट बैठे देते हैं। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हो देखा, अरे बड़की जिज्जी, अपने पिछवा तंची देखतिउ। का हुआ दखिनहा, का कहत हऊ बहिनी, का पिछवा देखी मैं, पिछवा का बहिनी, हैं? हाँ, हाँ जिज्जी, काहे ना पिछवा अपने तंची मुड़ के देखतू, देखत हो गुडला काव करे हैं, करती हैं। अरे एस पगलाई गबा ई बिटिहनिया, एस पगलाई गबा कि काव बतउबे करी जिज्जी। अरे बहिनी, तोहे सब बतउबो करबू कि केवल हमका खिसनी बुझावत हऊ, हैं? अरे जिज्जी, देखा उहे गुदड़ा जौन बाटे, कलुआ क पकड़ के ओके कुल बरवा नोच नोच जिज्जी भुइयां धई दियती हई। ई का हुए मोरी जिज्जी? हाँ जिज्जी, लागत बा आज ओका टकलुए कई डरिहे का गुडला? काहे के आज बहिनी गुडला गुस्सानी है तोहरे हो। अच्छा बड़की जिज्जी, जरइया के समइया में तो बहुते मजा आवत है ना, हरियर हरियर खेती, जरई, धान पिसान, खेत बारी, केतना मजा आवत है जिज्जी जरई बैठावे में ना। चार ठी सखी सहेलर साथे रहे, गाय गाय समोसा खाए, चाय पिए, चाट चाउमीन खाए, जरई बैठावे, केतना मजा आवत है जिज्जी। रिमझिम रिमझिम बरसात हुए। हाँ जिज्जी, सही कहती हऊ। अरे कजरी सोहर गावे, गौनई गीत करे। अरे जिज्जी, कौनो अच्छी अच्छी गौनई गौती न, तंची मना खुश होई जात हमार। अरे बहिनी, तुहन कुछ गौनई बजनई करतू हो, हमें तो लागत बा गौनैया एको ना आवत बा। काव करी, हमरे मुड़वा में घूमत बा, लेकिन जिभिया तो औते नाई ना कि एको गाई बजाई, मुँह तो निकलते नाई ना। काव करबे करी एका भतरा काठी का। ए जीजी, अगर हम गाय देबे ना, तो तोरे सबही बेहोश होई जाबा, बताई देत हई, हमार जौन मेर गौनई बा। हाँ, हाँ बहिनी, तंची तुहिन गौतू हो ललका दखिनहा, तोरे सन गौनई करा तंची। जानू, हमार बहिनी पता कैसे मार मने वने नाई कहत, वैसे लागत हमरे कुछ यादे वादे नाई आवत बा गौनई बजनई एको। गौतू तंची मन खुश होई जात, ना तो निहुरे निहुरे जरई बैठात बैठात बहिनी करिहा तो लैसे लागत बा टूट के नीचे गिर जाए। घूंघट तरे दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे, घूंघट तरे दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे। अरे बहिनी, तोरे सब तो बहुतई नीक गौनई गाऊ, हम तो सही में बेहोश होई गएन हो। अब होश कैसे आए हमका? अरे भैया बहिनी लोगो, जो कोई हमारी वीडियो देखत हो ना, अरे उ का कहत है, सकरपाइज? ना, ना, उ सकरपूज नहीं, सकरप्राइज? अरे नहीं, नहीं अम्मा, सब्सक्राइब होत है वो। अच्छा, अच्छा भैया बहिनी लोगो, तंची सब्सक्राइब कर दिया करो हमार वीडियोवा।